सेंट गमकउआ राजा जी, मारी मारी के घुमा पूरा। खाना जब से बियाह कई के आई है, छोटका कुछ न करी, चली हमहिन करी, जिंदगी भर हम खटे तबउ खटब, आज खाना न बनउब त न बनउब। एक कुछ न करी, भतार लायक सोइहीं, अब हम काम ए करी। भौजी। का? खाना द, भूख लाग बा कब्बे के। बिट्टी, आज हम खाना नाय बनाई, जानू, हमार पेट मूड़ दुनो पिरात बाटे, गैस बा। जा, छोटकऊ से कहा। तो दवाई नाई लिहू? दवाई का लेई के, घर में तोरे हमें के पूछत है? अरे, तो हमें बोले हो तू। तोहई का बोली, जब हमार मनसेधू जरइ ले आए बा, उ न करे त हम का करे? कहाँ है छोटकी भौजी? देखा, वहीं, वहीं घरा में। अच्छा, बताई तो। दवाई कोनो लेहे आई? नाही, जब हमार मूड़े नाई पिरात, नाटक करे है, दवाई लिए का करबू? अब ऐसे नौटंकी करब, जांगर चोराइ के बैठब, करई छोटका, हमहिन कुल करी का? ले ले अइहा सेंट गमकउआ राजा जी, मारी मारी के घुमा पूरा। खाना वाना बने आज कुछ? का? खाना वाना बने? खाना? भूख लगी सबेरे से हमरे। तो हम का करी? हमसे काहे कहाई आई हूँ? तब कैसे कही? बड़को जनी से ना कह पाऊ? बड़की भौजी के पेट पिरात हो, समझ में आवत है, बनाई दे तोहई आज। काहे हम बनाई दी? हमार पारी थोड़ी ना बा, हमार पारी सबेरे के रहते, संझा के उनकर पारी हो, अपन बनावे। ना बनउबू? नाही, हम ना बनाउब। इतना अच्छा रील बनावत है, मारे आफत मचाए दूँ। ठीक बा, हम जाते फिर माई के लगे। हाँ, जा तू ना का माई बाबू के लगे। ए, पूरा मूड खराब कर दीहिन। आज एक्को दुल्हनिया देखात नाई हन, कहाँ बाटेन? भूख लाग बाटे, इन्हन के नाई बेला जून होत है कि तनकी पूछ लेई, आई कहि देई, "मम्मी तोहू खाए ओइ ले।" हे दुल्हन, बड़की दुल्हन। का अम्मा? ए, हमहू खाबो अब। देखत हऊ, आज हमार इतना जोर से पेट पिराता, मूड़ो पिराता, एक दिन नाई बनाई सकतीन का? सवत हईन, ओसरी लगाई ले हईन, ई कौनो बात है? तोहर तबीयत ना ठीक बा? बहुत जोर पेट पिराता, अब चेक करे के परे, का पता खुशखबरी होई। चला, बहुत अच्छी बात। छोटकऊ कहाँ है? हाँ, बोलावा, आ देखा। ए छोटकऊ। का बात अम्मा? आए, उनकर पेट पिरात रहत, खनवा तोहई बनाई आए हो तू। आए, वो जांगर चोरावत, उनकर पेट ओट ना पिरात है। अब्बे देखत रह, मनसेधू से बतलात रही हैं। एकर माने आज पुआस होए। देखा कैसे नौटंकी करत यहाँ, झूठा पेट पिरात बा इनकर। अरे जा बहिनी, एक बेला बनाई दे हो तू, छोट का ना होई जा। देखा छोटका, नाई बोली तो ओकर फायदा जिन उठावा जानू, केहू के पेट ओट पिराए तो उ बैठे ना। ते माई के थबरे है ने, कौने दिन काम आई ही? अरे रानी, बिटिया हमार पढ़ के आए, भुखान बाटे है, तू सब भौजाई के था खाऊ हो। एक सोने के ननद उहू के ऐसे बोलबू? ए भौजी, हमेशा बोलत नहीं, भौजी बहुत अच्छी है ने, हमेशा हमें रोबात नहीं। सबेरे के हमरे भूख लगा बा, भौजी के पेट पिरात, हमके दवाई के लिया के देहेस नाई, तो इन्हें एक गए तो ये रील बनवत रहे उहाँ बैठ के। हाँ, तब? अमरूद के नीचे। रील बनाई ही, ये आई है वीडियो। अब हम कुछ बताए त ये होत ना कि देवरानी जेठानी में लड़ाई करवावत ना, हम कुछ बोले ना। हे सुना, उनकरे भौजी की तरह हमहू तोहे पोल्हावत होइत ना, तो हमहू तोहरे लिए नीक बनी रही, तो झूठे पोल्हावत रहती ताकि तू हाथ बटावा इनकरे काम में। देखा, हम पोल्हाइत फलाइत नाई जानू, सबके करतब मैटर करत है। उ तो देखत है कितना करतब देखावत। पसरी रहबू दिन भर, ओसरी लगाए हईन, इनकरे ओसरी में हम काम नाई करती। उ तो आज हमार पेट पिराता नहीं तो करती, समझू कि नाई? हमरे ओसरी में एक चाकू तक ना डोलावा, आई हमारी ओसरी में काम करे। अम्मी, बिट्टी के सटाई दिए, झगड़ा सुने जहाँ जाई यही करे। जा बिट्टी, जा, देखा तोहार पापा का बोलावत घरे में। जा, वहाँ खाना मिले। बिट्टी के नजर में बहुत नीक बनत यहाँ है। नीक हो तो हम नीक हबै कि सबके नजर में नीक है। छोटका हो, जब तोहार बियाह नाई भा रहा ना, बहुत अच्छे से गिरस्ती समारे रहे। जैसे तोहार बियाह भा, आउ धीरे धीरे मारू नाश कई देहू कुल। ल्या, तू तो बनाए दे रो कोठरी ना। ई कोठरी केकर बनाई है? ल्या, तू ही तो बनाऊ, तू तो मनसेधू बनाए होई। हमार भतार कमाई कमाई देहेस, पूछा अम्मा से, देत रहन कि ना कमाई के? अरे देहन न त बना कैसे? अच्छा ई बतावा, एक हमार छोट के बिटिया भूख के मारी मरत है, अबे मनसेधू काम धंधा बाहर से कई के आई, काव देत जाबू हमें ई बतावा, काव चाहत हऊ तू सब? अच्छा, तो इनकरे बोले बरे, झगड़ा करे बरे जांगर फैल गया है, और जोन है काम करे इनके नौटंकी आवत है, अम्मा पेट पिरात है, आई बात। एक दिन तू कई लेबू तो घटी जाबू का? काहे कई ले तू, हमरे हिस्सा कई ले तू? कई ले तू। भूल गयो का, उ दिन हमरे मार उल्टी होत रहन, कहीं जात नहीं, रसोइयों में देखा का बनावत है, तो कहूँ नहीं। का फाने रहत ही हरदम? हाँ? कच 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 हरदम निक लागत घरे में। कुछ ना, तू मेहरारून के बीच में जिन बोला कर, कितना बार कही तोहई हम। नहीं, फान ले। एक तो मनसेधू बाटे, न कमाए न धमाए, तबहु इतनी रोबैती। हमें लागत कमात धमात त का करती ने। तई मनसेधू त खर्चा सारा उठावत बा ना। अब इहे देखा बेटवा नौटंकी अपने मेहरारून के। का ले लोरत या, खाई जाबू का? खाइन जाबै तो हम। हाँ, ला खाई जा। अरे भाभी, बतिये बताई, कथा भी झगड़वा भवा। अरे बच्ची, आज हमार तबीयत रच के खराब रहा, तो एक दिन ये बनाई देही, कटि जाई, ओसरी लगाए हैं। खाना बनावे बदे झगड़ा करे है। देखे खाती मुतै क पानी वही हाल आई, बीमार ही। हे देखा सैया, ए ना अलगाई चाहत हइन, सही कहत ही बच्ची। हाँ। ए कहिए से चाहत हइन कि हम अलगे हो जाई, दुई मुर्गी के बनाई खाई। अम्मा नहीं भारी हो ए, यही करे ही ना जानत ही। हाँ, जे जोन जैसे करे ना तो वैसे जानत। जवन तोहरे मने में सीधा अम्मा के आगे कह दे ना। अलगाए चाहत है, अलगे लेके रही। बोलबी कुछ? हाँ, है जगाड़ू, हम अलगाए चाहित ही, हमें इनके मिले नाही रहे का, रोज नौटंकी फैलाए। राम हो। देखू, आइगे ना सामने तोहरे, हमरे की ना थोड़ो होइ जाई, बड़ा बड़ा लड़किया होइ गयन, तब ले चलाए, माई बाप का सेवा करे, आपन माई बाप समझ के, ए आई हैं। मेहरारू आपन संभारा भाई, हम का कही? अरे बहिनी। हम तो सोचे रहे जिंदगी जनम हम सब एक संगे रहा जाए। तू अब हाई देखत हा, तोहार मेहरारू तोहे गरियावता। तोहार ऐसे हरहट मेहरारू है ना। चुप, हमरे मनसेधू क उंगरी ना देखा। हरहट मेहरारू तोहार ऐसे है कि होई नहीं। रोक ले। ए बच्ची, ई कुल होए ना जाना, न अलगौजी भाई, न अलगौजी होए। हमरे जियत में अलगौजी न होए, तोहसे रहत बने त रहा, ना चली जा नैहरे। काहे नैहरे छोड़ दे, खर्चा उठावत, हाँ? हमार बात सुन, अलगौजी होए त अम्मऊ क हिस्सा लागे। बस एक ओरी कह देत है, हाँ। ई भाई, ये सही। चल माई, ठीक हो, अलगौजी कह दे रे। ई चले ओले ना। हाँ, सही कहा था। हाँ। एक महीना तू अपन सास के खियाओ, एक महीना हम खियाओ। अरे। एक महीना? काहे? हम जिंदगी भर अम्मा खियौबै। हाँ। तीन हिस्सा लागे, एक है तोहर, एक है अम्मा के, एक है हमार। जवन बा जैसे बांट दे रे। करे भैया। हम सब जानत है जौन चालाकी खेलत या। अरे भाई, न चले, मेहरारू न चले दही। तई ऐसन निकल जाबे, हम समझे नाहीं रहे। हाँ, का करी मेहरारू जौन हमार चाहे भाई, का करी? हे देखा, चुप रहा, नहीं ते नहीं के लइके चाटे खोज जा। चुप रहा हो। ए, सुन ला, ए मेहर गुलम्मा है, समझा? अपने मेहरारू के ती हमेशा रहती, तू दहिजरू नाती कभो मेहरारू पक्ष नाहीं लेते। हल्ला सुने बहरे निकल के आवत है, हम तो घरे में काम करत रहे। तो बतैबी कैसे का होए, बाट खेतवा। हमार तो मना कहा था ना। हाँ। थोर थोर दे दे, इन्हें आपन उहे साग पात बोवाए। थोर थोर नाई अम्मा, बराबर। इनका हार चढ़ाऊ, हमें नाई चढ़ाऊ, उ हार टूटे आधा आधा हो। आ जौन चैनिया तोहे चढ़ा रही। चैनिया ले ले, ले भाई, ले ले, ले। ले। हाँ, 20,000 का रही, 10,000 का ले ले, त ले ले। 1 लाख रुपये क हार रहा, 50,000 चलत है। माई, रोज के कैसे रहना चले रे? हमें का चाहिए? हार बटे त बटे अम्मा, हम मानब न। कैसन हार बटे? सबके स्थिति एक जैसन आए रहत। नहीं त बटे त भैया एक ओरी से बटे। कुल बटे। पहले पीछे से बटे त पहले हार बटे तब कुल बटे। लियावा हार लियावा। हमेशा चालाकी में रहत ही, सोचत ही चालाकी में रह रह के सब निकाल। और जवन हमार हंडा बटुआ दई ना, उ हमें चाहे। ई कुल तू करावत हऊ। हे बहिनी, रोज के झंझट ई हमें अच्छा ना लागता। जवन तू हंडा बटुला आपन पाए हो, तू आपन ले ले, जवन तू पाए हो, तू आपन ले ले। हाँ। अरे, दुनू परानी त एक्कई है। खेतवा माई, खेतवा? खेतवा, पूर्व वाला तू ले ले, पच्छू वाला ये। चल, आज से बंटवारा एकदम होई गया। बतावा। कैसे पूर्व वाला ले ले, पच्छू वाला? पच्छू वाला, पच्छू वाला हम का करे लेब, गड़हा बोमन? गड़हा हम का आई ओइ लाभ हम ना। अरे, कतौ नरम, कतौ होई गया। अब सास रही न, बड़ी रही, जोन फैसला करी होई गया। चला ठीक, हम उतना में संतोष। हाँ, चला ठीक। रहना खत्म ना आज से? ठीक। हाँ, अपने हार, हंडा, बटुआ सब लियाइन, हम कुछ लियाए, हम कुछ अलगाई गए, अब हमसे जिन बोल, जो। ए माई, हमका सौखो नन तो सब घरे में हमें तीने रूम दे, चार ठो नहीं दे, हम एकदम मंजूर बा। नाही ना, गाड़ू चारो लेब रूम, दू ठिए नहीं दा। देखा भाई, तू देखा अपने मेहरारू के समझावा, हम तो बहरे वाला रूम ना छोड़ब, चाहे जवन हो जाए। कैसे ना छोड़बा? भौजी चले मनाए, चले, कौनो दिक्कत ना आए है। अरे माई, कौनो हिसाब से सलटाइबी? चल, ओसार, ओसार ले ले, हमने छोड़ देते हैं। हाँ, हमें कुछ ना चाहे, चला हो, हम तू बनाऊ खाबा। जा पनीर लियावा। और या तो बहरे वाला रूम देखो, ये चाहत रहे निकल गए, ये चाहत रहे। चल हट। जोन चाहत रहे निकल ली। जा, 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 जा। जा, जा। बड़की पतोहू के लगे, समझू? जा, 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 तू जवन नौटंकी फानू, तोहरे नाते कुल भा। रोज रोज के किचकिच से जीव भी आ जात रहे। अलगे होई गई, अब ठीक होई गवा। दुई मुर्गी बनाए के चट्ट बनाई, पट्ट खाए के सोई जाई। अब ठीक बाटे, सुकून बा बहुत। नाहे दिन भर चर चर पर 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 जब देखा तब होत रहे। कहो हे। हाँ। खेते जात रहे, धान में जौन घास रहा फेंके, कुछ बना बा खाए वाली? अरे हम 5 बजे खाना रेडी करे, दाल, चावल, सब्जी, पूड़ी, सेवई, खीर सब बनाए है। अच्छा। तब का? 5 बजे बनाए दो। तब और का? अच्छा, ई बतावा, पहिले जब एक्के में रहू तो बनत रहा, 10-10, 11 बजे तो खाना मांगे होबे न करे, का बात हो? इससे तो कुछ चपलतू हुई बनाए बनाए, ऊपर से यहाँ आके दुनिया भर एक बात करता है। इनकर जांगर बढ़ गए। नहीं, भौजी तोर पैसा तापी कर धरत के कहाँ है? उनके साथ के हाथ? रोज नौटंकी फैलाए रहा है। और भैंसिया लाग? भैंसियो से कब्बे लागे दूध जमाऊ दे हम। हाँ, पहले 2-2 बजे तक दूध न धरा आगी पे। अब इनकर कुल फाइनल होत बा काम। और का, अब तो एकदम रानी के जैसा जिंदगी जियत है। रानी के जैसा जिंदगी जियत है। हे जानता हा, बहुत सुकून मिलत है। ऐसे लागत है ना कि स्वर्ग के सारा सुख हमें मिल गवा, ऐसे लागत है। स्वर्ग के सारा सुख मिल गया? हाँ, जा भाई, अब की बैठा रहा भाई। जा जल्दी के काम के कावा, खाना खाए गए कि नहीं? भौजी रख जराऊ अब्बा, जा जल्दी। इहे भिंडी बा, इहे काटी, सब्जी कह रहे लियावे बिदा, अबे लेके आए ना, ये भा आवत होइहीं यो। खनवा नवा कुछ बनाए? अरे, का लेके आया हो? सब्जी लेके आए। देखी, मरचा, सोयाबीन, टमाटर। अरे, तो हमें ड्यूटी पे जाए बा, पहले कुछ बनाए हुआ द लेके जाई तब। बनाए ओनाई के कुल धई बा 5 बजे। जाना हे हो, छोटका के देखा, ओइसे उनकरे जंगरे में घुन लग गा रहा, एक्कौ कामन करे जंगर चोटिनियौ। और आज 4 बजे देखे खड़बड़ खड़बड़ करत रहिन। एका बिना देखा उनकरे जांगर होइ गया, एक में रहिन तो उनकरे जंगरे में घुनई एकदम लाग रहा। तो तोहरे में नाई लाग रहा, तोहू कइ लेत रहू का आज और तोहू तो एक में रहा, सब्जी पानी कभऊ ना लिया, और आज पच पच सब्जी लिया के धई दिए। हम सोचे तही तू पचई ना पावन ना, गुम्बाड़ा से फूली रहे। हाँ, सही कहा है। हमार सैया माँ कितना ख्याल रखा था। हे, छोटकी पूड़ी छान रही, महकत रामऊ छानी क्या? हाँ, छोटकी हगा खाए तो हमू खा। ऐसे बोलबा तू, उन्हन कितना खुश हन। का दुल्हन? अम्मा, आवा, पा लागी। Good morning. अरे, भूख लाग, खाना वाना बन गया? सेवई बनाए हई। अच्छा। आलू गोभी की सब्जी बनाए हई। हाँ, हाँ। भुजिया बनाए हई। अच्छा। दाल चावल, जा चरस का, हलम्मा सोयाबीन डब्बा में रख दे अच्छे से। हाँ। अउरी टमाटर। तोहू थोड़ के लइखो ले ले। हमें देबी खनवा? जा ले ना, नहीं तो रुका निकाल के देते। चला बेटा। अम्मा हो। हाँ। एक बात जानू है? का? छोटकी के देखा, ओइसे उनकर जांगर माइक जर गया रहा। हाँ, हाँ। एक काम न करे, पसरी रही 8 बजे ला, 4 बजे हम बहरे जाए बिना उठी रहे ना। अच्छा। खड़बड़ खड़बड़ मचाए रही, हम कही देखी, अरे देखे खाना दे। सब्जी भूजत रही। अलगाई गई, महकत रहा। अलगाई गई तो उनकरे जांगर होई गवा है। हाँ, सही कहत। ओइसे उनकर जांगर गिद्ध कौआ खात रहा। भरा, इम रखा। चला हो, तोहे खाना देई। चल। चला। आओ जल्दी से। अम्मा, कौनो दिक्कत होए बताऊ, हमरे ओरी खाए लिहू, बनाऊ जिन आज अपने ओरी तू। अरे बहिनी, हम तो तोहरे भरोसे हई। हाँ। चला, चला, मऊ निकारा, हम ठीक बा, और जो ननद हईन दीदी कह दो, उहइ खाएं। चला। हाँ, बनाए है, आवत जा। चला, चला, हम आवत हई। कहो हे। हाँ। यहाँ आए तू मोबाइल टिपत हऊ, बड़की भाभी के देखत हऊ, माई कितना सेवा करत है। जब से अलगाई गई बा ना, हमरे हिसाब से उ हका हिस्सवा लेके चक्कर में ना माई के ज्यादा मानत है। तो उ तो भाभी के पहले ही से चाल रहन, हम तो जनते ही रहे हैं। तो तुम अब हाँ, फिर कुल मिलाए ले ना तो एकदम चाल खतम हो जाए। कुछ हमने के दे ना, जौन कुछ बा उही के लिख दे। हका हिस्सवा तो माइयो के तो बा। हाँ हो। तब कुछ दिमाग काम करत बा कि ना? हाँ, सही कहा था, हमहू दुनो जने को उनकर सेवा करे के चाहिए। हाँ, तब फटाक से पहले तू जा, ठीक? ठीक बा। ठीक। ऐसा करी ना। हाँ। पहले रसोइया के निवाला पहले अम्मा खियाई दी। हाँ, वही दिमाग सही लगाओ, पहले माई जग मिला, तनी के मीठ मीठ बोला। भौजी से पहले हम माई के अपने गति कैली। हाँ। का बताई, आज बहुत तकलीफ है हमारे। हे अम्मा। का दुल्हन? कहत ही ना कि सब्जी चावल और ओकरे बाद में पूड़ी, सेवई, खीर बनाए है, चल के दुई कवर खाई ला, समझू? हमरे भूख ना आवे। नाही अम्मा, चल के खाई ला। और सुना, तोरे जोस जोन है, अनारे के जूस, आमे के जूस, संतरा के जूस, जैसे पिए के जोन भी चीज मन करे ना, हमें बताई दूँ, तोहे मंगाई देवा करब, जानू? नाही तरह दुबराए जाबू। पहिले तो एक में रहू है तो पूछता ही नाहीं रहू, अब तो अलगे हऊ, अपन खा ना हा, अब का पूछत हऊ? नाही अम्मा, जानती है घरे के बड़ी तू हऊ, सब कुछ तुहिन हऊ, तुहिन माई, तुहिन बाप, केकरे लगे जाब? ई तो बात ठीक है, लेकिन एक में रहे है तो देख के जरा सुलगत रहू है, कबहू पूछते न रहू, कहू तोहई काऊ हम पूछी, तोहई काऊ खियाई। अब तो अलगे होई गयू, आपन लेके जा, जरा मरा बहिनी, हमसे जिन मतलब रख। नाही अम्मा, ऐसे थोड़ी ना कौनो बात बाटे। अब बड़कऊ के हम खा लू, छोटकऊ के हम ना खाबू, चला जोन है दुको और हमरो के हम खाई ले। जे हमार मान तनी सम्मान चीख ला कि कैसे खाना वाना बना बा। अरे, जे हमार मान सम्मान करे करी, वो तो खाई ले। अरे अम्मा, चला, हम तोहार मान सम्मान बहुत करब, तोहे बरे एक ठे नई साड़ी रखे पहिनाउब, चला। चलबू अब? का चला जाई, अम्मा। मन नाई कहत जाई के। अरे नाही अम्मा, ऐसे जिन कहा, चला, बड़ बुजुर्ग तुहिन हऊ, सब कुछ तुहिन करबू ना, तुहिन से पूछ पाछ के सब कुछ करब ना, हम सब तो तोहार लड़किया बच्चा है। तब तो ना समझू लड़किया बच्चा रहू है। तब तो हमें जान पड़े कि उड़ाई देबू। नाही अम्मा, तब नादानी रही ना, समझदारी रही उतना। हाँ, चला, मारा चला। खंडा खरना दे रहू, हमें अलगावा, हमें अलगावा। अब बान्हा हाथी गोड़ा अलगान हऊ। तो जो का करी, बड़का वैसे करते नहीं तो हम का करी? डेली डेली बड़को नाटक फैला रहा है, तो हम कितना अकेले करी? अब देखा, अब अलगौझी होइ गई, गजब चट खाए लेथिन, पट सोई जाथिन, पता ही ना चलत। वैसे ओनहु दूनो करत रहे, परानी। वैसे तोहूँ करत रहू। बहिनी, जा चला तू। अम्मा, चला। जा, हमरे भूख ना आइबे। चल अम्मा। हम जाते ही खेते। नाही, चला, दू कोर खाए ले तो।